तू खानवो ना खात रहे, फूल सूंघत रहे। हाँ, हवा पियत रहे भैया। हवा पी पी के तू यार बड़वा बने भया है। पुसवारी किरवा ही। तो बताए होता अबे तक हम भोजन पेल पेल के भैंस होइ गया, हवा सूंघ सूंघ के बड़वार आदमी होइ गया। देवलिया तरी करबे, मसाला लाओ। जाबे तै रेता धो ले, दाम बाले के वहीं बिगड़ी हैं। ए मिस्त्री, मसाला छोपा यार, जल्दी करा यार भैया, आज जल्दी छुट्टी करे के है। अरे, कै बज गए? कमवा के लेट होता है का भगवान? Oh no! खाना पैक करे तै? कै बज गया? चली बरस वरस कर ली, तू खाना वाना बनाए ले, हाँ? हम सपन देखत रहे जना, हमका लेट होता है। वहाँ मसाला मांगत ही, तरी करवावत ही। दिमाग में गोजत रहत का कमवा? कहाँ करी, गरीब मनई कमाब न त कहाँ से खाबू तू? तब तो जौन है लाली लिपस्टिक, काबू मेरे साड़ी ना, ना चूड़ी ना, ना, ना कमाई त का करी? बतावत क्या है? काहे ना मांगी? तोरे कमाई में तो आग लाग रहत है। कानो के खाना बना के दे देत गया तो हमका जौन है जग जीत ले। चल, हम आटा साटा सान लेब। रहाय दे, आय तहार माई यहीं कहीं हमरे बेटवा से खाना बनवा। खाना बनवा दे। और हम बरस वरस कई के आवत है यहाँ। जा कह के आवा। खाना तैयार रखे। का हो मैनेजर? हाँ भाई। कामे ना गया? कामे कहाँ, जब जाब समय से वहीं जाब। मैं? बकरी चरावत है। अबे खाना वाना बना ना है, कै बजे कामे जाब हम? का करती हैं भीतर में? सास पतोह लड़त रहतू दिन भर यार, मैनेजर समझावा यार इनका सबका। का समझाई भाई? हम सारा कामो करी, बकरी चराई, अब जाई खानो बनाई का भैया? यार सास पतोह हमेशा लड़त रहत हैं मैनेजर, इनका समझावा भैया। का समझाई भाई, हम अपने घरे से खुदे हैरान ही। तू मेरा उस लात खात का? आउ का? गजब गजब हमरे गाँव मनई यहाँ सब लतमरुए यहाँ का हमरे गाँव में। गाँव में बकरी आती यहाँ के ले तो ना भाई केहू के पर गया तो ना हो गरिएंगे जा। ए मैनेजर, तोहरे तो घर में रुपया यार गजिया है, जाई बरस कली हम जाई काम करी यार ना। हाँ, तोहरे में बड़े रुपया कमाए के धरे नहीं लोढ़ा जौन है। अरे, अपने बरे धरे है ना? हाँ। तबे चड्डा पहन घूमता, हम सबे गरीब आदमी देखत जाई बरस करी कामे जाए के है यार। हाँ। तो हाँ तो यार, दाढ़ी बार मार खात खात मेहरारू पक गा है, हमरो पक जाए का चाहत है? हाँ, तू जौन चाहत है उहे होबे करे। मारिस तो ना है सबेरवा? चप्पलवा परत परत शुरुआत होती है हमरो डढ़िया। हाँ, हाँ, या देख, या खुरीवा के निसनवा लाग है तोरे। हाँ, वो मारा गए है। तोहूँ चप्पलिया आ जात होबे, तबे दाढ़ी मोछ मार पक गा है। हाँ। बात करता है, बड़वार मनई है, बोल ली, बोल ले मोट। ए, रुक, रुक, रुक बे, हमहू चलत है। तू यार हमका कामे ना जाए देबे का मैनेजर? तू का करबे यार कमाए के इतना पैसे रख के? अरे यार, कमाब ना तो खाब का? तू बुढ़ाई जाए पियोगे का? तू यार हमका गोद ले लेता है यार। हाँ, तोहका गोद काहे ना ले ली भैया? रुपया कमाए के हम धरे, इनकर गोद ले ली, खा चापी हैं। कमाने कबो? गोद तो जाए जाए पटकत ही, का पटकत है। बहुत पटके है कि। बैठा मैनेजर। का बैठी भाई? चली दतुइन उतुइन करी। ये बताओ मैनेजर। बोला भैया। बड़वार मनई है, पैसा कौड़ी वाले बड़वार घर है। हाँ। लेकिन तू यार हमेशा भिखारी के नाई घूमत है। हम भिखारी ही? तोका भिखारी जनात ही? ई खातिर कहते हैं हमका गोद ले ले मैनेजर, चली तो। आय, बहुत भाई होशियार रहा तू। यार फिर मैनेजर हमारा समय ना खराब करा, हम कमाए खाए सोचत रहे जौन है, कौनो बड़वार मनई हमका गोद ले लेते, दिहाड़ी मजदूरी करे से ठीक है रहत यार। हाँ, मेहनत न लागे, बहुत मेहनत से पैसा धरे, समझे? जैसे सोची 2-4 लाख कर्जा ले ली। हाँ। अगले जन्म में दे दे। का हम का भाई यार, काहे मारता है? का जन्म के वह जन्म में देबे? देब तो कर्जवा। हाँ, कर्जवा देहे या। पता नहीं का बनी थी। हम आए के दे देब, तू अगर कुकुरो बन जावे तो कौरा खिया देब, जना हमार कर्जा पट गई। हम कुकुर ही? अगले जन्म में इतना कंजूस है ना, तू गदहा बनबे पक्का। तोहको ए मैनेजर, तू हमरे काम का ना ना भाई, हम जाते ही बरस के एक मुँह धोवे। जाते ही महू, तोहका हम खियाउब भाई। जा भाई, न कर्जा दे पावत है, न गोद ले पावत है। जाई हम कमाई ना, तोहरे चक्कर में हमार मेहरारू महतारी अरे माँ, बहुत अच्छा करा। घरे वाले से उबिया गया है यार, पड़ोसी होई के जिन उबियावा यार मैनेजर। तू वही लाए है गई है। ना एक आध दिन फांसी लगा दे तोहरे हम। हमरे फांसी लगाउबे? कहो। का? खाना बन गया, टाइम होत गया है, काम में जाए के है। चला गए रहे घूमे, कुकुर खाना खाए ले सकते। आया चार चूल्हा का आके खाए, ले जाया खाया। तो दिमाग खराब रहा तो का, कहाँ रहा तू? मर मर के लाई, तू खिया ले सारे कुकुर। आ, मैं चार चूल्हा का आके ले जाए। किसी बाप अपन बदल। मैनेजर, मैनेजर हो? हाँ हो। हम कहे हागता है यार तू। ऐसे भागा यार, तू बात सुनो यार। भाई घर है, मेहरारू खाना मांगत रहे यार, झाड़ू मार भरा है, इस बात गया है, चला गया है उधर खेते में, कुकुरिया है, सब खाना खा लिए से यार। अरे खा ले, बहुत अच्छा किया। तो कहा था अपने खिया रख ले यार मैनेजर यार, झाड़ू पोछा तू स्वयं मारे, हम आराम करे बोले। आए, बहुत होशियार रहा। झाड़ू हम लगाई, पोछा हम लगाई, ए ओलर के पंखा हवा ले गया। हट्टा कट्टा। अच्छा, तू दारू वारू ना पियत रहे ना? हम कहाँ पिए थे दारू? तबे तो रुपया गठिया के धर ले। धर ले यार, तबे तो। हाँ। तू खाओ। बहुत मेहनत से पैसा आवत है। तू दारू और छोड़ दे, तो वो रुपया धरा। तू खानवो ना खात रहे, फूल सूंघत रहे। हाँ, हवा पियत रहे भैया। हवा पी पी के तू यार बड़वा बने भैया है। पुसवारी किरवा ही। तो बताए होता अबे तक हम भोजन पेल पेल के भैंस हो गया, हवा सूंघ सूंघ के बड़वार आदमी हो गया। भैंस काहे होते मर्रा हो जाते। तू तो और जरे में आग लगावे यार। हाँ। मैनेजर हो। बतावा, बतावा भैया। जाते हैं हम घरे, हैं? घर जाता? हाँ। अरे का हम तोका बांधे ही का भैया? जा। बड़वा में नहीं यार बांध सकत है। कंजूस है यार। चला जाया अब चुप मार के बता देते हैं, कंजूस पंजूस जो मनवाता। चला जाया। अरे होश में बात। चला जाया। मैनेजरा बड़ा कंजूस है, तो कहीं कोनो काम बन जाए, कुछ कर्जा रुपया लहा ली, आ खा ली, देबो न करी तनके हम। अगले जन्म में लेते ने गदहा बनते न, तनके पीछे लात मार मार के इनसे काम करवाई। बहुत बेकार मनई है मैनेजर बाबा। हे भगवान, बहुत परेशान हो गया ही हम, का बताई। खानवा बना हो? हाँ, बन गया है। जौन कुकुर से खवाए हैं, अचार रोटी बा, वो भारे ही लेके जा। जाते हम फिर, हाँ? जा। जाई? नहीं, बैठे। जा कमा। जा, हमका मिलहा जिन जा। तोहरे याद में अचार रोटी खा ले। हमरे याद में कि अपने सहूरे पे? ये तहा थोबड़वा देख के खमाए मेहरारू अचार रोटी दे, अब वो तहा थोबड़वा याद करके खा। जा, जैसे करे हैं, वैसे जा, अचार रोटी खाए। अपनो खाओ, जे मुर्गियो खवावे, जा, इनके मामा बेटा बा। भले। भैया, अब जाते ही कामे। चैनल भाई सब्सक्राइब कर ले, अब वीडियो न देखत रहा। बोल दे हो, पूजा। कह दिया जा भैया। भैया, बहुत मेहनत करता है। हाथ जोड़ के निवेदन है, भौजी तोरे शर्मा के चली गई। अब भौजी के सपोर्ट करत जा भाई, जात ही काम करे। अब वही काम देखा था भैया, कामो करता है, वीडियो बनवता है, कुछ सपोर्ट करे जा भैया। सपोर्ट करा भाई।